यही घर आता है। यही घर है? हाँ, हाँ। खड़ी करा गाड़ी, बताई। यही घर। खड़खड़ाओ गेट। कस हो श्रीदेवी? हाँ। हम साहेब निकलते नहीं है। श्रीदेवी? अहो ना चिल्लात बा यार, ई पीटत बा। अरे देखा यहाँ साहेब। कौन साहेब? यार, तू मेहरारू के नाम लइके बोला, हमसे कोनो मेहरारू है तो आदमी आइ गया यार। अरे साहेब, नहीं, नाम है श्रीदेवी। पहली बात तो सही से नाम लेवा करा, पूरा नाम लेवा करा मनई को। अरे यार, हमरो पन्ना करमा ये घोरायन है। श्रीदेवी प्रसाद नाम है। अच्छा, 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 ठीक है। अच्छा, हाँ, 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 इसमें लिखा यही है यार, लिखा है, लिखा है। कहाँ का नमवा? हाँ, श्रीदेवी प्रसाद। हाँ। हाँ, ठीक। यार, नाम सही से लेवा करा यार, श्रीदेवी में तो कोनो मेहरारू बोलावता है यार। साहेब, मनई निकलता है। इतना नमवा हमका देखेन रहे हम, पूरा देखेन नहीं रहे। हाँ, चलिए ठीक। ये बताओ भैया, श्रीदेवी, ओ, श्रीदेवी प्रसाद। हाँ। भैया, बिल काहे नहीं जमा करता है हो? बिल? हाँ, देखता है, बिल तोहार होइगा 70,325 रुपया। तो का दिक्कत है? अरे यार, दिक्कत काहे नहीं है यार, बिल इतना दिन जमावत है, बतावत है, तोका 9 महीना होइ गवा बिल जमा करे। अरे यार साहेब, यहाँ बिल ले आया है, 9 महीना होइ गया, बच्चा पैदा करे आया है। अरे यार, तो फालतू ना बोल, जब तोका नहीं पता, 9 महीना के बिल बाकी है, 9 महीना बताऊ का, 10 महीना बताऊ का? अच्छा, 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 देखा, देखा। 9 महीना तोहार बिल बाकी है, एकर जमा काहे नहीं करता है? अरे, जब समय आए, जमा कर दे। अच्छा, तो ये बतावा, का का चलावत है? का का चलावत ही? हाँ। चलावे के तो यार हम सुबेरे बस चलाई थी, ओकरे बाद आए के बाद स्कॉर्पियो चलाई थी, और स्कॉर्पियो खड़ी करे के बाद दुपहिया चलाई थी। अरे यार, मैं ये नहीं पूछ रहा हूँ। हाँ। हम ये पूछत है कि बिजली से का का चलावत है? बिजली से का? हाँ। पूरा बोलबा तबे तो बताऊ भाई। अरे यार, बिजली से क्या क्या चला दिया बताओ यार। बिजली से लिखा। बतावा। सात ठी एसी चलत। सात एसी? सात एसी? श्रीदेवी प्रसाद के यहाँ सात एसी। सात एसी। और का चलावत है? चार ठी कूलर। चार मतलब कूलर? एसी ठंडी हवा नहीं दे, चार ठी कूलर लगाया है। तो का दिक्कत यह है यार? श्रीदेवी प्रसाद के यहाँ चार कूलर। हाँ। और का चलावत है? और तो यार, दो ठी मोटर चलत है। दो ठी मोटर? हाँ। दो ही मोटर। और का चलत है? चारा मशीन वाला मोटर चलत है। एक चारा काटे की मशीन है, चारा बालने वाली एक मशीन। मशीन। और तो बाकी पंखा उंखा ढेर चलत है। तो वो गिनावा ना। पंखा। 10 ठी लिख दे। पंखा। हाँ, 10 ठी लिख दे, बाकी चलत है ज्यादा। 10 पंखा चलता है। हाँ, ठीक है। 10 पंखा चलता है, ठीक। बताओ, इतना चल रहा है यार, इतना सारा, अब बिजली के बिल नहीं देता है, ठीक है? साहेब, देखन तो यार, ई रईस दिखाता है, बाकी चिरकुट वाला काम करे है एकदम। ई बतावा श्रीदेवी। फिर यार बहिन तू। ओ, श्रीदेवी प्रसाद। हाँ। कि बल्ब कै ठी जलत है और का का जलत है, बतावा हमका। जले के तो यार 27 ठी बल्ब जलत है। हाँ। और दुई ठी हीटर जलत है। हाँ। और मीटर के पहिले जौन कटिया लगाए रही, हाँ। उहो जलत। मीटर में कटिया मारे है बगली से। बिजली चोरी। तोहार ड्यूटी हियाँ लाग गया है, तो का देखत है ये मीटर के जौन बाटे बहरे से कटिया मरवाए चलवा बता है। अरे यार साहेब, अब हम का करी यार, भले हमार ड्यूटी यहाँ लगी यार, ठीक है, हम आई थे मीटर देखे, अब बगली से चोरी करता है तो का हम का करी? ए का देखी, ये तो पैसा ले ले। अरे यार, कहाँ पैसा ले थी तुमसे? ये तो कह रहा हम पैसा नहीं लेते यार। अरे यार, हमका आँखी मारत बे। साहेब, ये झूठ बोल, मजा लेता है। हमारे इनसे तई बैठा था ना, मजा लेता है हमसे। चलो ठीक बा, कौनो बात नहीं, ठीक बा। इनके सारा चीज लिख लेहे यहाँ। हाँ। श्रीदेवी का सारा चीज लिख लेहे यही। हमका लागत है तू घरे जाए नहीं चाहता है। ओ, श्रीदेवी प्रसाद, इनका सब चीज लिख ले। नाम ला यार। हाँ, श्रीदेवी प्रसाद का जितना है सब हम लिख लिए हैं, कितना एसी, कितना कूलर, कितना सब लिख लिए, ठीक बा। हाँ। एक काम करा, ये बिजली के बिल नहीं जमा करता है, ऊपर से आदेश आए बाटे, इनकर केबिल देख के इनकर केबिल खंभा से काट द्या। ठीक है। ठीक है? ठीक। जब ये बिजली के बिल जमा करिहैं, तो ओकरे बाद तब इनके यहाँ केबिल लगी। जुड़ी, ठीक है? ठीक। बिजली के बिल जमा करबे, तब केबिल जुड़ी, नहीं अभी केबिल काट दीन जाती है। का कहे? केबिल कटबे? तोहरे जिंदगी के रेखा काट देबे। तोहरे जैसे अधिकारी 36 ठी आयन और गयन, और तोहू बाकी है। आज तोहरो हम देख लेबे कितनी बड़ी पावर यह है। ए, समझ में आए? सुना, तैं साहेब से हमरे गरमा ना, सरकारी मनई है यहाँ, कोनो लफंजू नहीं। लागत है तू अपन इनकम बंद करे चाहत है बीच में बोल के। चला तू काटा केबिल, आज तोहार हम देखे। लाइनमैन। हाँ। इनकी बकवास मत सुनो, ठीक है? हाँ। इनकर केबिल देखा कहाँ बा, और सीधा इनकर केबिल खंभा से काट दे। ठीक है। ठीक बा? ठीक, ठीक। चला। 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 तो हाँ, केबिल काट देते, चला। चला काटा, हम हुआ बताई। चला, चला। यह लइगा बाटे तार। साहेब। हाँ। यही तार, यही खंभा आटे। ओकर कनेक्शन यहीं से है? हाँ। ठीक है, चल काटा। चल, ठीक। तुरंत काट, देर ना लगा, उनका देखब कितना बड़ा गुंडा है। ठीक है, ले। हाँ, तुरंत फट से काटा चढ़ के। काटा बताई तो, ये 70,000 बिल है, जमा करे के नहीं जमा बा, अब दुनिया के जौन बा, पैतरा बतावत है। जब से तू सैया गइल हरियाणा, घोटले घोटात नइखे हमरा से खाना, काहे छोड़ी गइल? काट, केबिल काट दे, पूरी काट दे, तुमको छोड़े ना, काट दे, देखा बन गए हम। ए जेई निपोरी, तई कायदे से बात करे, तई उतर बे, उतर, पहले नीचे उतर। ससुर के हियाँ इतना पैसा कमात हमरे गाँव से, है तो महीना कमाई 3-4 हजार देई थी। हाँ, हमार बात मनबे कि इनकर जेई के बात मनबे तई? नीचे आओ, नीचे आओ, पहले नीचे आओ, नीचे आओ तो बात कर पहले। साहेब, हम केबिल ना काटब, हाँ? पहले दोनों जने समझौता कर जात, हम केबिल काटब, नीचे उतरत है हम, ठीक है? ते हमरे वजह से इतना पैसा कमाता है, ते हमार बात मनबे कि जेई के बात मनबे ते? नहीं यार भैया, तोहार बात माने। हमार बात मनबे ना? हाँ। आ हमहू तोका मारे नहीं चाहते, इनका तो बहन गिराए के मारब। ते अपन मनई है, आ हम चाहत है कि हियाँ से निकल जाब। मारा भाई इनका, ये तो जेई यही साल 2 साल 6 महीना में एक बार आवत है, हमका जानता है यही रोड रह गया है, मार न खा। जाना था ना, हमरे वजह से तो कमाई है, हमें चाहत है कि तोका मराऊ नहीं चाहत है। मारा इनका, पेला। तू निकल ले जितना जल्दी हो सके। खूब पेला। कहो जेई निपोरी, अब बतावा। पहला चीज तो यह है कि तहीं सभ्यता से बोला, हम सरकारी आदमी है, जेई यही, कौनो तोहरे घरे के जौन बा नौकर ना वही हम। अबही सभ्यता अबही हम घसोर देब दूसरे कहती, समझ में आए कि नहीं? पहली बात तब हमका ई बतावा, ई जब खंभा गड़ा रहन, सरकारी रहन, हाँ। बाबा के समय में, हाँ, हाँ। हाँ। आया का बाप के बपौती रही, गाड़ के चला गया सब जने, हाँ? अब सरकारी से होई गया प्राइवेट बिजली के बिल, हाँ। प्राइवेट होई गया, हाँ। हाँ। अगर हमरे खेते में सात खंभा गड़ा बा, हाँ। सात खंभा, कितना? सात खंभा। सात खंभा। हाँ। अगर हम एक खंभा के अगर 2000 जोड़बे, हाँ। एक महीना का, तो सात दूनी 14 होता है। हाँ। 14,000 रुपया महीना। हाँ। तो इसको हम क्या करें भाई? पहले बीच में ना बोल, पहले सुन पूरी बात। अच्छा। 14,000 रुपया महीना का होता है। हाँ, हाँ। हाँ। आज कई साल से बिजली बिल प्राइवेट भा है, तय बताओ। लमसम 3 साल हो गया। 3 साल हो गया ना? हाँ। ओकर पूरा एक पैसा जोड़ डाव, किराया पूरा जोड़ डाव। हाँ। और ओकरे बाद तोर जितना बिल या 86,000 चले, 1 लाख रुपया काट ले। हाँ। बाकी जितना पैसा होता है हमका पहले पैसा निकाल के दे अब तुरंत। अरे यार, ये तो हमको चूतिया बनावता है यार। चूतिया? अबहिन तोहका मरबो करब, अबे चूतिया ही बनावत है। ये जब खंभा गड़ा है, तो जब पहले गड़ा तब काहे नहीं रुकवाया यार? अब प्राइवेट हो गया है तो का करबे? अब प्राइवेट गड़ गया है तो पैसा ओके लेबे अब? हाँ, तो जब जैसे हमार मन कही, जब हमरे पैसा होई तब बिल जमा करब। हाँ। ठीक? समझ में आवता है कि नहीं समझ में आवता है? समझ में नहीं आवता, नहीं। नहीं समझ में आवता है? हमको बिजली समझ में आता है कि नहीं? नहीं, हमको बिजली बिल चाहिए। हाँ? हमें छेद का हम, अरे यार, काहे मारता है यार? बिल लेबे। काहे मारता है यार? तो कैसे कहा था बिजली के बिल चाहिए? बताओ जल्दी, पैसा के दे, बताओ। अरे यार, तो जब तोहका अगर कौनो काम करे का है तो कानूनी तरीके से करा ना यार। हाँ। एक ही एप्लीकेशन लिखा, एप्लीकेशन लिखे के बाद ओका ले जा फाफा मोहेड ऑफिस में द्या कि हाँ, बिजली जो है जब से प्राइवेट हो गया है, तो बताई द्या कि हाँ भैया, जब प्राइवेट हो गया है तो हमका प्राइवेट बिजली हो गया, तो हमका खंभा किराया चाहिए, और नहीं तो जौन बाटे भैया खंभा हमरे खेते से उखड़वावा। तो एका ले जाए हुआँ फाफा मोहेड ऑफिस देबा तब तो काम होई यार। हम ये बिजली के बिल से हमका फालतू मार लेता है। तो ये हमका मंतर ना बताओ, ठीक है कि नहीं? तय का करे आए हैं हियाँ? तय कैसे बिल मांगे आए हमसे? अरे यार, हमारे यहाँ ड्यूटी लगी रही है। हाँ। कहें जा जौन बिजली बिल बाकी है, मांगे आवा 70,000 उनके क्या बा। अब तू 70,000 नहीं, अब जितना जेब में पैसा होई, पहले ओकर पैसा निकाल। पैसा निकाल, ओकरे बाद तब तक जाबे, अब तोका नहीं जाऊ न देबे आज। ये कौन दादागिरी है यार? बांध के मारब आज तोका, केहू रोक ना पाई। तोरे गाँव बिजली के बिल से तो दादागिरी करता है। दादागिरी हमार हइये है, आज से नहीं, बहुत बहुत पहिले से दादागिरी बा। हम सरकारी आदमी है, अगर हमका मार देबे ना, प्राइवेट हो। अब भाई वीडियो बना के डाल दे, ऑनलाइन कर दी फेसबुक पर ना, तो जेल चला जाबे तू। अरे, काहे मारता है यार, काहे मारता है? हाँ? पैसा निकाल, पैसा निकाल, पैसा निकाल, पैसा निकाल। अरे यार, हमारा पैसा ना छोड़ा यार। इतनी बड़ी दादागिरी है तोरे गाँव में, हम जेई है यार। पैसा निकाल। जाने भैया, हम जेई है यार, हमको काहे मोबाइल निकाल ते, मोबाइल निकाल। अरे यार भाई। अब ते जल्दी से हियाँ जितना जल्दी हो सके, जितना जल्दी हियाँ निकल ले। मोबाइलिया दे दे भाई हमार। मोबाइलिया काहे दे दे? अरे यार, हम जेई है, हमार मोबाइल दे दे भाई, अधिकारी फोन है तो ले, अच्छा मोबाइल ले ले, लेकिन पैसा ना मिली। चल हियाँ निकल, भाग जा हियाँ दौड़ के, भाग यहाँ से। देख ले हम तो। आया, दोबारा आया, ते एकर जितना खंभा के हिसाब है, हिसाब लेके आया, और नहीं ना आया, नहीं की बात ओका बांध के मारा पूरी रात। निकल ले जल्दी से। तू ससुर अपने गाँव रह के गुंडई दिखावत है, जौन बा जेई के मारे है। हम जात है नवाबगंज थाना से पुलिस लेके तोका जेल भेज देब सारे। तू मजाक समझता है, सरकारी अधिकारी के मार दे यहाँ। हम जात है, आई थे हम। पुलिस ले आई एक जीप तो बताई थे हम। तोहार अबे चर्बी कम नहीं हुई, रुका, रुका, खड़ा रहा, तोका बताई थी। खड़ा रहे, रुक। जब से तू सैया गइल हरियाणा।